हो प्रकाश क माई, तोहर पतोहिया कहूँ जाथी का? हाँ, हाँ, नैहरिया जाती बा है अपने। अच्छा तो हे प्रकाश क माई, चलतिउ है अपन हँसियवा दे देतिउ। हमहूँ हमरे लड़का जिज्जी जात है दादा, मेड़ी छाँटे, बहुत बड़ा बड़ा घासी होइ गा है, रोज बुढ़ऊ बूढ़ा करकच मचाए हैं। हँसिया वसिया ना देवे जाए हो प्रकाश क माई। अरे अपने मेड़ी छाँटे क बाय, सरसोईया पूरा दबाई देत बा घसिया। अच्छा तो भला भाई तनिक धीरे बोलो, नाहीं सुन लिहैं। उहै मने जाने रहा, अंगनी मंगनी देवे में कम पर कौ। अरे का बताई हो दखिनहा, एक हँसिया बाय भली भाई एकदम महसे मुर्दान बाय, ओका लइ जाए क बा पिटावे, और पिटाई के हमरे लोग का मेड़िया का घसिया छाँटे क है। पकड़ी घसिया दबाई देत बा हमरा सरसोईया दादा, छाँटे क परी हमहूँ मेड़िया। बड़ी दारुन बूढ़ी बा दादा, देवे का ना कहा बहाना मार दी। हाँ ले अम्मा, तनिक मेड़िया जाए, टाइम टाइम पर छाँटि आवा करे तब पूरा सरसोईया दबाए डारत बाय। हाँ अम्मा, टाइम टाइम पर जावा करेउ, नाहीं तो यक्को दाना सरसों यसों नाहीं मिली। बैठ ले, बैठ ले पतोहिया, निकरी जा जल्दी सौंकिया रे, यहाँ दियर कई का ना जा, जाही क है तो तनी जल्दी निकरू। ये मोरी मैया, बुढ़ावा का बड़ा जल्दी है कि कब बेटवा पतोह घर छोड़ा और बूढ़ी बूढ़ा मौज करे अकेले। जात हई बप्पा, एन्हे छोड़ि के चला अइबे, अपन रहि लिहैं चार छह रोज ये नैहरे। अरे काहे तुहूँ रहि लिहौ, कौनो जल्दी है का? हाँ, जब जाते बाटेउ तो अपन रहि लिहौ सुतरिया तुहूँ दुइ चार छह रोज। अरे अम्मा, हम ससुरारी वसुरारी में एतना दिन नाई रुकब। ई सार चलाई कबाबे मा हड्डी बने करती। जब से बूढ़ा होई गवा गए, तब से यक्को दाईं ना अइसन चानस बैठा कि अकेल दूनो परानी रहि ली 10 रोज। तुही तनिक बोल देतू सारिया का, रहि ले तब आवत। अरे हमार बुढ़ऊ उ 9 महीना पेटवे में रहा, तबे जानो नीक रहा नहीं। हाँ सार, उहे तो कहित है। मने बताओ ससुरारी जात बा तो धिक कहत है हम भाग अइबे। अच्छा रहो, हम समझाइत है, तू टेंशन ना लियो, अकेल रहे बदा होइ जाए हमार तहार। दादा, ई तो देखे सुने में अइसन लागत है कि जानी परत है कि बुढ़वा बुढ़िया अपने बेटवा पतोहिया दादा टरकावा चाहत है कि डोली जाओ अकेले रही। गजब कलजुग है दादा। का रे परकसवा, अरे सबके घर का दमाद तरसन कि ससुरारी जाए को मिल जाए, और तैं इतने दिन तक बहरिया रहत रहे और कमाए धमाए का आए है, तो का अपने सास ससुर का मोहियो नाई लागत है ये कि 10 रोज रह के आऊ? अहि रे मोरी मैया, अरे दादा हमार गेसवा एकदम सही चला गए। सही बुढ़िया बड़ी कलजुगही बा दादा। मने बूढ़े जो अब सभे सोचाला कि बेटवा पतोह लगे रह के सेवा करे। ई बुढ़िया सोचती बा टरकी रहे। हद है दादा। उहे तो हमहू कहित है अम्मा कि इतने दिन बाद आ हो तो चलो हमरे अम्मा बप्पा लगे रह लियो 10 रोज। तो कहत है असनाई बस। का रे बुरिबकवा, का असनाई वसरिया? कहती बा पतोहिया तो रह लिए 10 रोज। अरे बप्पा, यहाँ लाही सरसों बिलान जात है, देखत हो घास दाबे है। उहे वाली हाल करे हो कि घरे बियाह बहू पीपर बीने। घर का काम बिलान जात है, जाके ससुरारी में बैठा रही। अरे अन्हे छोड़ी आई तो बाटी, ये जाए टहर घूमी आवे। अरे अभगऊ, अबहीं एतना कौनो जरूरी नाई है। तू जाओ रह लो 10 रोज अपने सास ससुर लगे। तनिक सरहजी वरहजी के हाथे खाना वाना खाए आओ। जवन देखाई, जवन पुरई, हमरे लोग अतना करिया रहब, तब आयो, तब करायो, जवन बाकी रह जाई। अच्छा, बाऊ परकासे, मने महतारी बाप एतना छूट देत हैं, तो काहे ना 10 रोज रह लो ससुरारी में? आज काल दादा केका मौका है कि ससुरारी में रह पावे। माई दादा फोने फोन लगाए रहत हैं, और तू तो दादा कम से कम यह लायक तोहर माई दादा मिला है कि कहत हैं 10 रोज रह लियो। हमरे तो दादा एक जने साथे जो जात है हम लइका, तो यहाँ से जुरतिन हमरे बूढ़ा बुढ़ऊ गई। अरे दादा रे, अद्द जद्द मुँह से निकल जात रहा, भले कहो थाम लिहन। तवन रे बाऊ पीठ पीछे जुरतिन बूढ़ा बुढ़ऊ फोन कई कवन न बोलाई लेत हैं। और दादा हमार माई दादा सोचल कि दमाद हमार आवे तो 8 रोज 10 रोज रह के जाए। हाँ दखिनहा देखो, तोहरे बुढ़ऊ बूढ़ा ले 100 गुना नीक हमरे लोग हई। हाँ बूढ़ा, तोहार नियतिया समझित हम, अकेला रहा चाहत ही बेटवा पतोह पठाई के। ये परकसवा क अम्मा, हम तो कहित ना कि देख अपने लोग के ओर से दखिनहा लागी हैं, हँसियवा ना हुआ दई दियो, और कहि दियो कि मेड़ौरिया छपक के लाग दई जाए, हमहूँ जाए का खेते। अब आज हमरे लोग छपक लाई बिहान दियब। एक दाईं बहाना मरवाए हो, जुरतिन देवे कहब तो बजान जइहें बहानवे रहा। हे हाँ हो, हम तो भुलाए गए रहन। हाँ तो बुढ़ऊ, मारे खुशी के तू ऐसे भुलाए जालो। तो भेजो हो परकासे क माई अपने बेटवा पतोह का तू दादा, जात है जब नाई हँसियवा तोहरे हाथ तो जाई और केहू के यहाँ देखी। अरे अब्बा आज जइहें पिटाए उटाए लइहें, तो बिहान चली आए दई देबे, कौनो बहाना नाई मारित है, दखिनहा सही कहित है, एकदम मुर्दान है, गटई काटो तो नाई कटी, जाति के तू घास कैसे कटबू? अरे अच्छा, तू भेजो अपन बेटवा पतोह, दइ दिहो बिहाने और का। बाय घर एक ठू दुई ठू देखित है, बचरित है, पाटी ताटी है, सिलिया लोढ़वा लइके। काम चलाओ देखी अगर होई तो चली जाबे दादा, काटी लाइब घसिया। अब अगर देखब नाई कटत कुटत है वसे घास फूस, तो गाँव गढ़ी में केहू से मांग लेब, का करी। बूढ़ा बुजरो, हम जानत रहन बुढ़िया बुढ़वा कैसे खुश करे खाए। इन्हीं के लोग के ओर से बोल दिहन, हंसिया देवे तैयार होइ गई। अब बिहान इनका हंसिया मांगब जरूर। के है आपन चौपट करी खेते में। आ दादा, कैसो डोली दखिनहा। जाओ, जाओ, निकरी जाओ, नहीं अब फिन गाँव गढ़ी का कौनो मेहरारू आए के ठाढ़ी होइ जइहें, तोहरे लोग का दियरम दियर होई। हमसे ढेर तो हमार बुढ़वा बुढ़िया जल्दी आन है। सारे का कौन ऐसन जब बूढ़त है जौन इतना जल्दी आन है, 10 रोज रह लिहो, जाओ, जाओ, जल्दी जाओ। या प्रकाश के बप्पा, लास्ट में एक दाई और कहि दियो। हाँ, हाँ, रुको, कहित है। या बाबू प्रकाशे हो, अरे जात हो तो लाठी मारि के तुरंत नाई आवे के चाही, रुकि जायो 10 रोज। अच्छा ठीक है बप्पा, जब इतना कहत हो तो रुकि जाबे। हमें तो लागत है कि जितना हमरे ससुररिया वाले कहि के हमें नाई रोकिहैं, उतना तू हमें यहाँ से रोकि डारत हो। अब तो ई तो तोहार मेहररुआ जाने कि रोकिहैं कि नाई। रोकिहैं, रोकिहैं बप्पा, भला हमार महतारी बाप नाई रोकिहैं? हमरे अम्मा तो दादा दमादे बिना पूरा व्याकुल रहत ही, व्याकुल। दमाद डैनुक प्यारा होत हैं। हाँ, तो तनिक रोक लिहे पतोहिया, 10 रोज घूम टहर लिए, देखो दिल्ली बम्बई, बेटवा हमार परदेसे रह जात है जिंदगी भर। हम चाहित है ससुरारी उसुरारी रह लिया करन दबाई के। ठीक है तो बप्पा हम जात हई, और आपन आपन ख्याल राखो दोनों जने, आए? आओ हो, चलो बैठ लियो। हाँ, हाँ, बैठित है, बैठित है। गठि गा, गठि गा हमार बुढ़िया, 60 साल का रिकॉर्ड टूटत है, अब साथे रहक मिली 10 रोज, हम तुहाँ अकेला है। हाँ। कि बाऊ ललका जिज्जी ऐसे हथवे गोड़ दबावत रह जाबू हो जिज्जी का तू। चलो दादा, मेढ़ौरिया नाई छाँटे खाए। हे हाँ रे ललकी, देखा हम भुलाए गए रहन, कल्हिए से बूढ़ा दखिनहिया के ऊपर बिगड़त ही। जा, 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 चली जा दोनों मिली। आ जिज्जी, अंगुरिया फोर दी हमारे जिज्जी, वैसा खाली दबाई के काव रह जाई। अब रहाई दियो, अंगुरी अंगुरी फोरे कहियो और जब दबोट्यो। जाओ दादा, घसिया छपक डारो मेड़िया किनरवा किनरवा के। सरसोईया पूरा दबाए जात बा, बूढ़ा रोज बोलत ही दखिनहिया। जाओ दोनों जनी लपटिया मेड़ी छाँटी डारो, 10 मिनट और ऐसा अठंगी रहा बब्बा उठब। आ जिज्जी, दिख कहे कुछ पिरात उरात है का? आ नाही रे दखिनहिया, काव पिराई, हरदम रोज पिरात है से कुछ। अरे अलसाई गयन तनिक। हे जिज्जी, एक ठो बात बताई। अच्छा दखिनहा सुनो, जौन कुछ तू बतइबे होयो, ओका बाऊ भटाक से झट से ती तनिक भर बताई के खतम कइ दियो। यही दुआ दियो ना, नाई तो हम बताई देत बाटी, हम दादा मेढ़ौरी ओढ़ौरी छाँटे वाटे नाई जाबे। जिज्जी जानत हियो, अरे इनके बड़े करियर अमल लागत है, जैसे टोनवा कलकलात रहत है मेहररुअन के कौनो कौनो, वैसे इनके टोना कलकलान रहत है। कहूँ कुछ देख सुनिया ही, जहली नाई बताई दी है, तो हली कैसे इनके टोना कलकलाई। अरे चुप रहो ये ललकी, चुप रहो, बवाल ना कर, दुई टोक सुन ले जौन कहबे हुआ। कवन बात हुआ हो दखिनहा? वका झट से ती दादा अपन वरवाओ और चलो। अरे कवन बात हुआ इतना बड़ी पकड़ी? हाँ, हम जिज्जी से कहित है, तुमसे नाई कहित है। अरे दादा, अच्छा हम इस कह डारू, कह दे एक टोक सुन ली तुअर हम। अरे जिज्जी, अरे प्रकाशिया कमाई दादा, अरे बेटवा पतोहिया का जबरदस्ती भेजत ही ससुरिया। अब तोरे के तथा जौन जौन खबर लावा ले दखिनहिया, मने अपने बेटवा का पतोह के जबरदस्ती भेज दी। ऐसे दखिनहा का बया मरहा बात रहत है। मने बताओ, अपने बेटवा का केउ जबरदस्ती ससुरारी भेज पाई? हो, हम अपने काने सुनि के आयन है, बुढ़वा बुढ़िया पकड़ी गच्च हैं, खुश हैं कि दादा कौनो हिसाबे पतोहिया डोलत ही अपने नैहरे जात ही, और बेटवा हमार ससुरारी। अरे हंसियावा आने गन, जिज्जी तुही कहे रही जाओ लइ लियो, प्रकाश के माई के हंस मांग लाओ। अरे दादा गन, हम तो बहाना मारी हंसियावे नाई दी। दादा, बेटवा का जाओ सिफारिश करें कि 10 रोज रह लिए बाबू तब आए, ऐसा लाठी मार के नाई आई जात ससुरारी से। अरे के जाने रे दखिनहिया, प्रकाशे के माई दादा का अकेला रहक मन कहत हो बुढ़ौती मा। अरे हमारे जिज्जी, हमरे मनक बतिया तू कह दियो, बात कुछ ऐसा है हमारे जिज्जी। अच्छा चलो, अब तहार बात खतम होइ गया ना, अब चलो, पेटवा भरा कि नाई जिज्जी का बताई के? ना भरा हुए तो अभी और भर लियो तू। अच्छा चलो दादा, ललका जिज्जी तू तो और बिगड़े लागलू 2 मिनट मा। चलो। अच्छा जा, जा तोरे जा हाली, छपक पक्का आओ, बाहर काम जून होइ जाई, चिल्लइहैं बूढ़ा। अब चलो, हेरो हंसिया हंसिया। चलो, का हेरे खहेरन। अहिरिया मोरी मैया, ई के हो दादा पकड़ी सरसोईया हिलाए डारत हो ललका जिज्जी? देखो, देखत हियो, हम्मे नाय देखात है, इन्हें कान कहाँ से देखाइ गे कि केउ सरसोइया हिलाए डारत है। अहि रे मोरी मइया, अरे ये ललका जिज्जी, अरे दादा घोर कलजुग आइ ग हो। का भइ रे दखिनहिया, काव देख लिहे यस? अरे ललका जिज्जी, अरे प्रकाश क माई, दादा दादा रे बपई हो, देखो 60 साल क उमिर होइ गई हाल, अरे मोरी मइया। देखो, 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 देखात है कि नाहीं तुहैं? हमरे सिधइया पर एकदम ताको ललका जिज्जी जैसे हम ताकित है। अरे, पूरा हिलत हलहिया। हे, प्रकाशे क दादा कुछु बिछावत हरिया लहिया मा, देखते नाहीं उज्जर उज्जर। ये मोरी मइया, अरे ये दादा, अरे ललका जिज्जी, अरे दरी बिछावत हैं, और वही दरिया के ऊपरा उज्जर उज्जर खोल देखतिउ नाहीं? ये बपई, अरे अपन लल्लहियो सरसोइया नाहीं सोचत हैं बिलाई जाई। पकरी तूरे डारत हैं दादा, ई काव करिहें बुढ़वा बुढ़िया। अहोई बहिनी, जैसे जवानी पर नाई कुछु देखात कौनो कौनो मनइयन के, वैसे बुढ़ौतियो मा नाई कौनो कौनो मनइयन के कुछ देखात रे दखिनहिया। फुरा ललका जिज्जी, अब तोरे का जान परत है कि मने हम अजमाए है बुढ़ौती, अभी हमरे कहाँ आके अजमाए है। फुरा ललका जिज्जी, अरे सुनत आ है मनइयन मेहररुअन से कि हाँ ऐसा हुआ था। तो ई बुढ़ौती मा टंकर वाला नाई हुआ था का कुछ? आ का जानी दादा, आज हे गोरवा है दादा माई देखी था, तब जानब टंकरोल हुआ था कि नाई। हे दखिनहिया, अरे ओ देख रे, कान का टिपिन उपिन खोल के निकारत ही। यह मोरी मइया बुढ़िया यही जैसे खेतवा में पिकनिक मनावे। आ जाओ ललका जिज्जी, मने जवानी पहिया तो अस्कितै लागत है। हो बुढ़ौती पहिया टिपिन मा कुछ खाए वाला लइके आही। यहाँ हमरे लोग झूरे चली आई। हे, अरे दखिनहिया, अरे जैसे उ हो रिया, कुछु मनो भरी का रोटी वोटी पूड़ी उड़ी बनाई ही रिया, जैसा दाल भरी की तो उ अलुइया भरी का। हे, हथपैया रोटिया हुआ है, और सरसों के साग जौन अपने जिज्जी बनाई रही। हे हाँ रे, हमरे लाली चला गए। तो जातिउ ना बुढ़वा कौर गठी जाई। ये चुप रहो रे, ना मजाक करो कुल मेर। ललका जिज्जी, आओ चली ना, नेपाई के घास देखा जाए। आ काव देखबू, तूरी डारे उनके लोग अपन यक्को हलाही दादा। वह तो कही था ललका जिज्जी कि बस मनाई है बुढ़वा बुढ़िया। अब्बे हुआ तो बेटउआ तो बनावत इनके लोग का। अरे बेटउआ हो तो ऐसे तूरे पौती लाही सरसों। मनिया दादा सुन्नर तूरी को वही बिछाइन दोनों परनिया। अच्छा जौन कही था ओका नाई सुनबू, कही था चलो ही, चलो झउआ फेंकी फेंकी, और वही लहिया में घुसर के देखा जाए, काव खात है, काव पियत है, काव बतुआत है, काव करत है। तब तो बुढ़वा बुढ़िया टरकाई दिहे अपने बेटवा पतोह के दादा। चल चल सही रे, सही कहत है, चली। हमारा मना डोल के देखे। आहि रे दादा। अरे जिज्जी, अरे देखा ई ललका जिज्जी। आहि रे बापा, ई रे। का देख लिए रे, हम ना देखेन। आ ललका जिज्जी जान परे तोहरे दादा जैसा रतौनी बा, देखते हो ना चुम्मा लेस बुढ़वा बुढ़िया। हे, पानी पीस बुढ़वा रे। तो कही तो चल वहीं से देखा जाए। दही जरा बुढ़वा, चल, चल, चल। ओहे दही जरा बुढ़वा बुढ़िया कम आवा है। ये तो चलो ही कि यहीं बुढ़वा बुढ़िया करबू। खाई लियो, खाई लियो, प्रकाश का बप्पा, पतोहिया से कौनो मध्यम नाई बनाए है। अरे तू काहे मध्यम बनैबू? अपने समय मा तू ऐसनी रहिउ कि तोहार जोड़ा पूरे गांव में नाई केहू रहा। अभी है तू मजाक करबऊ, तोहरो जोड़ा तो पूरे गांव में नाई केहू रहा, तोहरे इतना सुन्नर केहू रहबे नहीं किया। अरे हमार बुढ़िया अबहिउ तो हमें सुन्नर लागत है। तो तो। हमार तो मना कहत है ना प्रकाश क माई कि आज यहीं खा के यहीं सूतो, देखो दुई तकिया लइया है। और जड़ावा जाई तब? अरे काव जड़ाब दुई जने हई। हे प्रकाश का बप्पा, या का कोहा सरसों बर्बाद कई दिहा गए। और कहूँ प्रकाशवा कहियो खेत टहरत आए तो काऊ कही? अरे कही दिया जाई लील गाह लोटे होई। लोटब तो हम तू। अच्छा खा लो पहले। ये मोरिया मैया, आग लगे जरी जाए, बुढ़ावा भसम होई जाए। अरे कहू ना दखिनहिया। हंसियो लागत है दखिनहिया हमरे। या प्रकाश क माई, ऐसे तू हमरे ओर ताको हम तोहरे ई। अच्छा चलो ठीक, हम तोहर ताकी तू हमें। अरे बुढ़िया का बुढ़वा चुम्मा ले, चुम्मा ले भाई चुम्मा ले। या प्रकाश का बप्पा, ऐसा ना लागत भाई जैसे कहूँ से कुछ गावे बजावे का आवाज आवत है। अरे या कोला सारिया डीजे उजे बजाए हुई है कहूँ। अच्छा चलो तब तो ठीक है। तू ताका करो इससे हम बस। ताकित है, ताकित है। अरे बेटवा पतोहिया घर नहीं, इसीलिए तो कौनो डर नहीं। बुढ़िया क बुढ़वा चुम्मा ले, चुम्मा ले, हाँ चुम्मा ले। अरे धीरे धीरे बोल दखिनहिया, सुन ना ले, सुन ना ले, एन्हन सुन ना ले। अरे बुढ़वा के आइल बा फिर से जवानी, बुढ़िया के संगे उ सुतई दलानी। अरे बुढ़वा कहे मुझे डर नहीं, मैं मर्द हूँ कोई मच्छर नहीं। हाँ, बुढ़िया का बुढ़वा चुम्मा ले, चुम्मा ले, हाँ, चुम्मा ले। कालिक भर ऐसे तकवइबो। अब बुढ़ौती है तो पहिले तकही क परी घंटा भर। आँखों ही आँखों में इशारा हो गया और बैठे बैठे जीने का सहारा हो गया हमार बुढ़िया। अरे हमार हीरो। अरे हमार हीरोइनिया। अरे आज काल बुढ़वा तो भइल बा बीमार हो, आधी आधी रतिया में घूमई उघार हो। खुद कउ धर्मेंद्र कहे बुढ़िया हेमा से कम नहीं। हाँ, बुढ़िया का बुढ़वा चुम्मा ले, चुम्मा ले, हाँ चुम्मा ले। अरे बुढ़वा तो बुढ़िया से नयना लड़ावई, देखी देखी वनका के लरवा बहावई। अरे बुढ़वा के दतवा गिर गइल, बुढ़िया के बरवा झर गइल। हे बुढ़िया का बुढ़वा चुम्मा ले, चुम्मा ले, हाँ चुम्मा ले। अरे बेटवा पतोहिया घर नहीं, बुढ़वा बुढ़िया का कौनो गम नहीं। बुढ़िया का बुढ़वा चुम्मा ले, चुम्मा ले, हाँ चुम्मा ले। जैसे कहूँ चुम्मा चुम्मा सुनात बाय हो। वह कुल मनम चलत बा तो दिमागवा में आवत बा हो। अच्छा। बुढ़िया जैसा बकरी हंसत ही। अरे 60 साल के उम्र में नयना लड़ावई, बेटवा पतोहिया का घर से निकारई। अरे ललकी दखिनहिया केतनौ कहई, हाँ बुढ़वा का कौनो असर नहीं। अरे भाग चल दखिनहिया पकड़ी ना ले, पकड़ी ना ले, हाँ पकड़ी ना ले। या प्रकाश का बप्पा, जैसा लागत है केहू लगे से गावत रहा हो। अच्छा रुक जाओ, देखी था कुछ, कुछ सक्का हमहू खोत है। वह तो कहित है, तू वैसा ना ना मटक्का लड़वाइबो, तहाँ केहू देख ली। चले रे दखिनहिया।